जी, देखा करिए कोई आ ना जाए। तू करो अस्थिरे, डेराओ ना, हम खड़ी हन। अगर जे केहू अइबो करी ना, तो खुदे भाग जाई देखि के। हमेशा मैं बोलती हूँ कि मम्मी जी लैट्रिन बनवा दीजिए, बनवा दीजिए, लेकिन आप मेरी एक बात नहीं सुनती हैं। हमेशा मुझे खेत में लेकर आती हैं लैट्रिन कराने। मुझे तो बहुत गंदा लगता है, छी। पैसा बचाने के चक्कर में मुझे हमेशा खेत में ही लेकर आती हैं। एक बाथरूम नहीं बनवा सकती हैं घर पे। मने तू ही भर अकेले आलू का खेतवा में, हम ना आए तो का तोहरे सथवा? आ तोहर बाप बिलती भेजे रहे का, शौचालय बनावे खातिर पैसा दिए रहे? पैसा नहीं लागला का? खर्चा नहीं लागला लैट्रिन बाथरूम बनवावे में? जहाँ बैठी हो तहाँ चिपा मार के बैठी रहो, हगो। और ज्यादा बुद्धि ना लगाओ, समझो कि नहीं? पैसा तो लगेगा ही, ऐसे फ्री में थोड़े ही हगने को मिल जाता है। हाँ, इनका बस चले तो हमेशा मुझे खेत में ही लेकर आए और हगाए और कभी न शौचालय बनवाए। मोटी साली कंजूस कहीं की। का कहे आँख बिगनी, तनी जोर से बोल, हमहू सुनी। मैं ये कह रही थी कि मैं जब अपने मम्मी पापा के घर पर थी, तब मुझे कभी खेत में लैट्रिन करने नहीं जाना पड़ता था, क्योंकि मेरे घर पर लैट्रिन बाथरूम सब कुछ था। जब से मेरी शादी हुई है ना, आपका राज चला है, तब से मुझे हमेशा ही इसी खेत में आना पड़ता है लैट्रिन करने। मैं एकदम तंग आ चुकी हूँ, कीड़े मकोड़े की जगह पर आकर मैं लैट्रिन करती हूँ। मैं एकदम से परेशान हो चुकी हूँ। और तो और, जब तक लैट्रिन करो तब तक देखते रहो रास्ता, जैसे कोई आए तैसे तुरंत उठकर रफू चक्कर हो जाओ, सुधे से हगने को भी नहीं मिलता है। ये पतोहिया, ई कुल में ना ज्यादा झिकझिक नाई किहा जात है, सुतारे बैठ के हग लिहा जात है। घरे चलो तो अस्थिले बोले बतुआयो, जौन मर्जी तौन कहो, समझू कि नाई? अभी बैठ के हगो। आइन हगे, अब मारत हिन की बोली, हगी नाई पावत हिन बैठ के। भतार काटो आँख बिगनो। क्यों ना बोलूं मम्मी जी, क्यों ना बोलूं? वैसे तो हमेशा मुझे बोलती रहती है कि ऐसा कपड़ा पहनती है, वैसा कपड़ा पहनती है, कपड़ा पहनने का ढंग नहीं है, आधी नंगी पुंगी है। और ये क्या कर रही हैं आप? ये देखिए, बीच रास्ते के किनारे लाकर मुझे हगा रही हैं और कहती है कि बेइज्जती का डर है, वो भी आपको। ये बेइज्जती नहीं है क्या मम्मी जी? बोलिए, चुप क्यों हो गई? बोलिए ना। कहीं आएंगे जाएंगे तो 12 हाथ का घूंघट करवाएंगे और बीच रास्ते में लाकर लैट्रिन करवाएंगे तो इनकी बेइज्जती नहीं होती है। हे फलाने बिटिया भतार काटो, घर ही में खा और घर ही में हगो, ई तो हमसे ना होए पाई। हगे के मने हो तो आओ खेते में हग के जाओ, नाई तो ना हगो, ओ बम्बई भक्खरे में जाओ। भगवान करे ना मम्मी, जब आपको खूब जोर से लैट्रिन लगे तो वो जो आपका बम है ना, जैसे हगने बैठो तैसे कोई आए बनैला सुअर या कोई सियार आकर पिछवाड़ा आपका काट ले, तब मजा आएगा। तब आप लैट्रिन और बाथरूम बनवाएंगी घर पर। जब कोई जानवर आपको काटेगा ना, तभी आपका दिमाग खुलेगा, तभी आप लैट्रिन बनवाएंगी। वैसे कह दो लैट्रिन बन जाए, तब तो नहीं बनेगी। सही कहा थी फलाने भतार काटी बिटिया। अब कहूँ रात बिरात हमरे लैट्रिन लग जाए और हम हगे आई, तो कहूँ कौनो जानवर या सियार या बनैला सुअर या और कौनो जानवर काट ले हमें, तब तो हम बिना बम के रह जाब। अरे बाप रे बाप, सही कहा थी अख बिगनी। लाओ, लाओ, लैट्रिनिया बनवाई ली। लाओ, बनवरिया से कही, अब की आवे लैट्रिन के पैसा, जौन मोदी सरकार भेजे हैं, और इस लाओ लैट्रिन बनवाई लिहा जाए। अब क्या सोच रही है मम्मी जी? बैठकर लैट्रिन नहीं कर पा रही हैं क्या? इस सोच में मत रहिएगा कि मैं यहाँ पर रुकूंगी। आप लैट्रिन करेंगी तो मैं तुरंत चली जाऊंगी, फौरन चली जाऊंगी, क्योंकि आप लैट्रिन करती हैं ना तो बहुत ज्यादा बदबू देता है। तो मैं यहाँ खड़ी होकर सूंघने वालों में से नहीं हूँ, समझी कि नहीं समझी? मैं तो इधर से फरार हो जाऊंगी घर के लिए। कब्बो कब्बो ना अख बिगनी तो बहुत सही बात कहा थे, सही कहा थे ते। कहूँ कुकुर बिलार सुअर आए के नोच ले पीछा से तो का कह पैबो? कुछ नहीं कह पैबो। एसे बढ़िया बहिनी घरे बनवा ले था लैट्रिन, और अब ना यहाँ फलानी यहाँ खेत में हगे। बहुत परेशान होइ गया, अब हम नाई परेशानी कौनो झेलब, बहुत झेलन अब। अब तू ना आए, ना हम ही आइब। चलो आज से लैट्रिन घर ही करा जाई। वाह वाह, खुद पे आया कि कोई सुअर बनैला नोच लेगा तो घर पे लैट्रिन अब बनेगा। चलो कम से कम अक्कल तो खुला, चलो बन जाएगा तो अच्छा ही रहेगा। चलो मैं कर चुकी हूँ, चलो घर अब। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा।